भगवती गाड़ू, तू दिन भर घूमा, एक ठी बेटवा है, वहू को न खवाए पहिराए पावा। ए जोखू। का माई? भगवती गाड़ू, तू दिन भर घूमा, एक ठी बेटवा है, वहू को न खवाए पहिराए पावा। क्या भैंस के पानी पिया? अरे माई, बिना कमवे तो करत रहित है। अरे पहले भैंस के पानी पिया। जात ही, जात ही, रुकी रहा। अरे थोड़ के पैसा से धरे वो दिया। पैसा नाही, कहाँ करेजा धरे? करेजवा तो हमरे शरीर के अंदरवा है। जा पानी पिया पहले। पैसा नहीं देबू? पैसा नाही ना। आज बाजार जाए। पैसा, दिन भर घूमा, संझा के पैसा मांगा। का करी माई, जब कोनो काम धाम ना है ना, सब करते हैं तो हम वो काम करी। जा, ओका पहले भैंसी पानी पिया, एक ठी बेटवा है, वो खवा पहिरा नहीं पावा। हमारे दिमाग में एक ठी आइडिया है। कवन या है? कहत ही हाँ। कि वो जौन भैंसिया है, हाँ। का तू का बेच लेत। तो का करी? अरे बेच के थोड़ा बहुत खाए पिए खर्चा चले। अरे तू तो यार चोदे ना, खाए पिए कहाँ है, भैंस बेच के खाई है। अरे सही, हमसे मेहनत मजदूरी होए ना पाए अम्मा। हाँ। जानती है, हमार अरे अब भगवती गाड़ी तू मोहना से गा बाटिया, देखा ओकरे चार चार बिटिया कमात खवावत है आराम से। आए तो हमरे कौन चार ठी बिटिया, हमरे एक ठी बेटवा आए। हाँ। आज तू वहाँ बेच के खा लेबे, हाँ। बिहान से कमा के दे। वही के कमाए के लखत है। और का? हमसे मेहनत उहनत होए ना। जा भाग यहाँ से, जा, जा। जाते, जाते, जा। जा। घरे आया ना। ए जोखो। जोखुआ का तो मरत है, तू ही सब तो बर्बाद है के है यहाँ। अरे माई, हम ही। तो का करबे जोखू का? अरे बहुत जरूरी काम आज उसे। जा वहीं का तो होए। अरे कहाँ गा जोखुआ? ए जोखे, आज तो यहाँ पानी भरा था। अरे का हो? कहा तही चाहता माटी ना लगावा करा। जाने तोरे बेटा उनाटे? और का, तू का लागत है? यार का खात है, मोटा कुकुर भवाई तो। चुप रह यार। अरे यार जो ना वही तो कहत ही। मोटा कुकुर ना भाई। तो? गधा भाई। अरे राम। तुम्हें गधा कुकुर में फर्क ना, करिया करिया तो कुकुर का था। अब पता ना, कुकुर तो करीबो रहत है, हम कहीं वह होए मोटा। अरे यार, कुकुर एक पूंछ होता, कहूँ पूंछ है? या बात देखा यार। अरे बारा यार, नवा फैशन आ कहत ही। पूंछ या यार। हम कहते ही नवा फैशन आ, बाहर आओ कहे। चला ठीक है, और बताओ का हाल है? अरे ठीक है यार, हमरे अम्मा जो है यहाँ हमारा दिमाग खराब करे हैं। भाग, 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 भाग घरे। काहे गुस्साता ओपे यार? अरे यार, हमार बहुत दिमाग खराब है। का भाई यार? एक ठी बेटवा है, हाँ। वो कुछ कह ना पाई। का अंग्रेजी बतावता, मोहन देखा, चार चार बिटिया बा, खवावता, मजदूरी करता, कुछ सीखा ए यार भाई, हमसे मजदूरी उजदूरी ना होए, जानता कि नहीं? बहुत किस्मत वाली बिटिया मिलत है, ठीक है? का बात करे, ये तू कहता, ये हमरे अम्मो कहत रही। चला आज देखी सारे के उनके कितनी बड़ी बात है, चला। जात ही देखी मोहना का, सब कहत हैं कि उनके बिटिया है, वो कमाए खवाए लेते, हमहू जाई देखी कितना बिटिया में सुख है, जात ही। पढ़े कराऊ? हाँ। पढ़ जाऊ? हाँ। कहाँ गए और सब जनी? खेलत में गई, बुला लाई बाबू? नाही बुलावा ना, स्कूल का रही ना रही सब में? ग रही। ग रही हैं? हाँ। तू ग रहू? हाँ। अच्छा जा, सबको बुला लेके आवा तो। जा, जा, जल्दी जा। चला। बेटिया हमार ढेर होइ गया है, का बताई? टेंशन बहुत रहत है, इनका खवावत पहिनावत हवा खराब होइ जाती है हमार। लेकिन ठीक है, बिटिया बहुत किस्मत में से मिलत ही, सब पार हुई, सब अपन किस्मत लेके आई हैं। अरे बहुत थकाई लाग गया है। आओ बिटिया, कहाँ? आओ। बैठो, बैठो, सबने पढ़ाई करे है सबने? हाँ। खाए वाए रहा सबने? हाँ। काम वाम कर लूँ बिटिया? हाँ। बर्तन तो सब धो ले, हाँ? हाँ। अच्छा, सबने पढ़ाई कराऊ ना? हाँ। कोनो दिक्कत? नहीं। नहीं ना? बस पढ़े के बाय। पढ़े के बाय? हाँ। टेंशन न लिया। जोन होए सब हम देख लेबाय। सबने खेला खा मजा करा, ठीक है ना? सबने अच्छे से पढ़ा, मान और रोशन करा। स्कूल में सबने फर्स्ट डिवीजन आवा ना? हाँ ठीक है, सबने तू जा खेला, जा सबने खेला है। हाँ, जाई हम थोड़ा काम कर ली, देखी तो जाई देखी, आज दिहाड़ी लगावे के रहा, लागे कि ना लागे, पानी बरसात। देखी तो ओका का करता है मोहना का, एक सारे के बहुत ज्यादा खराब है। आज चक्कर में खपी का हो मोहन? जय राम भैया। भैया, भैया, का हाल है? अरे हाल चाल सब ठीक है यहाँ यार। हाँ। का कही जाते, दिहाड़ी लगावे का है आज? अरे यार, तू ही जानता है, हमरे अम्मा के बर्बाद कर दे यार। अरे भैया, तोहरे अम्मा का करे हम बर्बाद कर दे मोर भाई। अरे यार, चुप रहा, अपना तो रोज दिहाड़ी करे जात है। तू तो यार रोबात है मोर भाई, आज दिहाड़ी ना करी भैया। नहीं। चार चार बिटिया हमारे यहाँ भैया की कहाँ कमाए खवाए बतावा उनका। अरे जौन अपने अम्मा के तारे ऊ का कहते हैं, खेतवा तो आप बेच काहे नहीं लेते हैं? यार, हमरे बाबू सब बेच बाच देने, कुछ हुआ है ना, तबे जानता देखा था, भोगत ही, दिन दिहाड़ी रात भात मजदूरी करता ही, घर चलता है। और चार चार बिटिया भैया, कम ना होती, बियाह गौन करे पड़े, कोई हमसे पूछा ना। तार घर चलता है? और अरे घर चले, घर चले मतलब भैया कि मतलब खाए पिए रोजी रोटी चलती है। अरे यार, दो चार दिन तू ना कमाए जाए, एक आध महीना। बैठा, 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 आवा, आवा, बैठा, आवा, इतनी दूरी आवा, बैठा, बैठा, थोड़ी लेटे जा। भाई। बैठा से नीचे बैठा भैया। अरे का आया हो, बड़ा गुलगुल है। अरे हम बोरियो में धइ के सामान रखे, जानता है, मढ़ावे बाटे, चुअत है, कॉलोनियो एको नहीं पाइन भाई। कॉलोनिया एको ना पाया? और घरे में हाल चाल सब ठीक है? अरे एकदम मस्त है, लेकिन का बताई, मार एक बेटवा है। यार, वहू खर्चा ना पूरे पावत, हमरे माई खूब गरियावत है। यार, सही बात है, सोचा, तुम्हारे एक बेटवा है। हाँ। हमसे पूछा, हमरे जो चार बिटिया हैं भैया। तो तोरे बेटवा तो नहीं ना? बेटवा नहीं, चार बिटिया हैं। हाँ, तो तोरे बिटिया हैं, हमरे बेटवा हैं, का करी यार? अरे यार, तू ये बात हमसे कमाई धमाई होत ना है। आ तोहरे चक्कर में जे जात हमका ताना मारत है, मोहनक देखा, मोहनक देखा, का तुका देखी? कटोरा इसके मुँह ले। कटोरा ऐसा है, कटोरा है सोई, चाहे हम बाल्टी है सोई भाई। आहा तो मुँह है लेकिन। आहा तो मुँह है। हाँ। कमात खात है, चार ठे अपन बिटिया पढ़ावत लिखावत है। अच्छा। हमका भैया वो नहीं तो हमका जो हम मर मिटे का है, पढ़ाई लिखाई देब, और सब कमाई है, धमाई है, बियाह गवन कर देब, इतने करे का है, उमरी कुमार हो जाती है। बिटिया कहाँ कमात ही यार? तू चुप रहा यार, बिटिया के ऊपर लांछन न लगाया भैया। अरे लांछन नहीं लगा, मतलब बिटिया कहाँ कमात ही, बेटवा कमात ही। बेटवा कम बिटिया, बेटवा से कम नहीं ना। बता, बता, बहुत किस्मत से मिला थी बिटिया भैया। अब भाई देखा तो ही बड़ी बढ़िया किस्मत यार, सब घर बार बिक गया, अब किस्मत बतावत है। यार, सब ना कहने बोला दी मैं बिटिया को, भाई देखा खुश हो जा बात। कहाँ बाटी, कहाँ बाटी, बोलावा। बोलाई? हाँ, बोलावा। अच्छा, तू बैठा, हम बुला के लेके आवत जा। हई। ठीक, हम जात हई। मोहनक बिटिया कितनी समझदारी है। आवा, आवा बच्ची, आवा। चाचा, नमस्ते। नमस्ते, नमस्ते बच्ची, खुश रहा। और ठीक है? हाँ। नमस्ते, नमस्ते, चाचा, नमस्ते। नमस्ते। नमस्ते, चाचा, नमस्ते। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जा, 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 चाचा, जा। पानी वानी पीबा? नहीं, पानी ना पियो, पी के आवा बच्ची, जा तू, जा घरे जा। देखिया, कहाँ? आवा, आवा, बिटिया, आवा, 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 समझी बैठा। अरे, एक बैठा। चीज है हो। हाँ? संस्कार तो बहुत बढ़िया दे है यार। भैया हो, चाहे कमाई, चाहे एक्को ना कमाई। कौने स्कूले मिलत है? हाँ? कौने स्कूले मिलत है? स्कूले में नहीं मिलता है। हाँ। एका सब सिखावे के पड़त है, जानता है? अरे यार, जब हमका खुदे नहीं सिखावा है, तब दूसरे का सिखाई? अब सोचा, बिटिया हमारे यहाँ जब आई थे कमाई के, हाँ। हाँ? पानी बाबू, पानी पीबा, खाना लाई, झाड़ू पोछा कइ देती। हाँ। और थोड़ के आसान हो गया है, हम दिन में खटा रही थे, तो आई थोड़ के जो ना कार बूत करा दी भैया। बेटौना बदल ली का? नहीं भाई, नहीं भाई, जो हमारे हम खुश सही भाई। अरे यार, तू एक बेटवा ले ले, दो बिटिया दे दे। अरे, बस हम खाली। कहता ही तू जो ना है, केहू दुनिया के संपत्ति लाग दे दिए, हम अपन बिटिया तबो न दी भाई, हम खुश सही, भले हम दिन रात मर जाबे। अरे झूठ बोलता है। का झूठ बोलता है? कमात कमात हवा खराब है, कहता है कि संपत्ति दे दिए। यार एक काम कर, तू जब से उठ जा यहाँ से, वो बता चला जा। नहीं तो का करबा? चाहे हवा खराब हो, चाहे जोन हुए, तू से मांगे गए को तोरे घरे मांगे गए। यह तो बात, यह मांगे जाते तो हमार महतारी ना कहते ना। हाँ तो। अम्मा हमार रोज गरियावत यार, तू मांगे आवा कर अभियान से। चाहे जोन हो जाए, हाँ। जब तक जियब, हाँ। मोहन को तो हम मांगे ना जाई हैं, और अपने लड़का कमा खवाई हैं अपने दम पर। ठीक है, पैदा किए अपने दम पर, किस्मत से बहुत मिली है सब।